हाँ। यह देखा, यह गाड़ी में आए। तब का पनिया इनके में रहबे ना कि सहर गया, हमरे के में पानी सब उतर गया। तो काका, जय राम। राम, ओढ़ी बिछाई तोहरी गड़िया में डाल दे ये फरुआ। अरे काका, बांधत रहे, खुल गया रहन। बांधत रहा? हाँ। बांधत रहा कि खोलत रहा? अरे काका, मारत काहे यार? बता, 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 बता पहले के कही तोका? अरे काका, के कही, बता। अरे काका, माँ बाबू पठाए, ना बाबा पठाई है। चल के हुआँ बताया। पकड़, पकड़, फरुआ पकड़, पकड़ फरुआ। अरे ऐसी तैसी मार, पट्टीदार की, चला, चल। अरे माई हो, लागत बा काका। लागत बा हम 2000 के डीजल फूक डारे, हैं? तोहरे कुल घरो आज हमारे काट डाल था पानी, चला। हाँ, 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 हाँ। कहो काका। का भा हो? तू तो गए रहा नहाए। नहाए गए रहे, तू सब जौन रोज रोज बेईमानिया करत रहा ना। हैं? कहत रहा कि हम ना काटे दे। बता दे, बता, बता ना, गाड़िया छाड़ दिए तो है हम। क्या कह रहा? जौन पठे रहा, खोला बड़े पकड़ ले ना। यह देखा, ये का जवान, यही के बरे कहित के आधा पागल है आई। यही के बरे कहित के आधा पागल है आई। आधा के मतलब बतावा। देखा काका, क्या है? सुना पहले, सुन बे। का सुनी, का सुनी तो? सुन बे पहले। सुना, एक छोड़ दे। छोड़ दे ठंडा, छोड़ दे। जबरदस्ती का करता है तू सब? सुन बे। का सुनी? पहले सुन बे। काहे तू मारत हा? जौन गलती की कह दी, जाए जा जौन आटे। अरे हाँ, तू बड़का नेता बना है। मार तब न मिली, मार, मार तब न मिली का, मार। अरे, इकट्ठा हो गया, मार, जा, जा, मार। जा, जा तो हाथ, जा। गर्मी दूर करा दे। हाँ, जा। 112 फोन करी तो बताई। रात को गर्मी जौन चढ़ी है, सब गर्मी उतरवाई देब। आवा? आवा ले। यही, अबे कालीन, इतना गर्मी पड़ती है, कालीन भराए और जो ना पानी इतना पेट्रोलो से ज्यादा महंग हो गया है। तो अबे काल हियाँ कम से कम इतना पौवा पानी रहा, हैं? और रह गया है 4 इंच पानी। ई पट्टीदरवा के हम सारे कैसे भर गया? कतौ घुल्ली उल्ली ना दिखाती है। हैं? बताओ। यह देखा, यह गाड़ी में आए। तब का पनिया इनके में रहबे ना कि सहर गया, हमरे के में पानी सब उतर गया। तब कौन आई के मर गया रहनिया? पूरा गलवरवे काट दे। दिखाई जइहें तो काट देना, कहीं पटक दे, ऐठिन बैठ दे। हैं? ना महंगा पानी। दूसरे गुण न होई, ई पट्टीदरउ गुना। दूसरे कौन काम बा हियाँ आके खोले के? चलित बताई, आज इनके घरे एकदम समझाई दी, काम गलत है। गया हो पट्टीदार, भले के हा चला गया। बताई, रही सबके गुण आटे, आए खोल रही हैं, बतावा ले, ठीक है ने, पानी पाई जाए बस। बुढ़ापा आदमी हम। चला, भले के हा चला गया। हे हो, आधा छहरिन गया है, एकदम और खोल दी जाए हरहराई के। भले के हाँ पानी भराई दिहा, हमरे पानी जुगाड़ो ना रहा। बहुत बढ़िया भा। अब हरहरा के जाए पानी खूब। चली भाग चली। केहू देखतउ नाहीं ना, भले है। हे, वहू तक होइ गया है। बस, बस, काम हमार होइ गया। भाग चला हियाँ, रुकब ठीक नाहीं ना। बहुत बढ़िया। बतावा ले, इतना महंगा पानी हम भराए, अभी दूसर केउ आए काटे हो, हैं? ई गंधैला पट्टीदारन काम आटे, हैं? अरे रमेश, आहा हो? के आ हो? अरे के पट्टीदारी निभावत हा तू? अरे का भा भैया? का भा का, गया पानी भराए रहे संझा के और ओका सुबेरे काट ले अपने में। अरे नाही यार, हमरे केउ खेतन के ना जात। आधा से ज्यादा तोहार खेत ठहर गया बिना काटे न। बतावा, इतना मोट गलवार काटा है। बतावा, कहो हमरे खेते केउ गवे नाहीं ना, हम सब खेते के ना जा। यार बिना गए अपने कट जाए। अरे यार देखा काका। भाई, हम बता देत हैं, ये भलमनसी खोई जे हमार तोहार। देखत हा हम ऐसे छेड़ी गोरू में परेशान ही, खेते ओते के ना जात हैं। अरे तोहरे दो तीन जने हा, तू ना कहबे, लड़कियन का होइए। अब उन्होंने तो काम आगू में तो हाँ। अब का बताई? नहीं भाई, ओकर ध्यान दे रहा, अब दोबारा काटे के ना चाहिए हमारे। चलो ठीक है भाई, पूछ लेब, हौसे गा नाहीं न केहू। गा नाहीं तो अपने कटिए, बताइ देते हैं, बार बार हम बतावे ना आओ। तब हाँ? के देखा। अरे प्रदीप, आहा हो? का बा हो? का भा? अरे हम ई कहत ही हाँ। कि देखे, पट्टीदार पानी भराए रहे ना, तू सब यही घर में बैठ के अंडा देता है। हैं? पानी भराए रहे हैं? खेत में पानी भराए रहे, गए खोल के चला आए। खोल दे, हाँ? खोल दे ही, गहन बांध दे रहे। अच्छा, आए बांध ओरहन दे। हैं? ओरहन दे आ रहे हैं? और का, जाया बहिन चला जाया तो। रुका रहा बहिन, जात हिस खोल के हरी वहरी देख ले, हाँ। हाँ। तो देखे न पावे, और जाए फिर खोल के पानी जो अपने खेत में कर दी। आपे खेत झुरा गया है, और भगवानो ना बरसत है। हाँ। हैं? डीजल लग गया, ओमे पैसा लागे, ढेर खर्चा होए। और का? ओ थोड़े खोल दिया पाटीदार के, हमसे अपना फायदा होइए। अरे भरा बा उनका है। भरा बा? और का? चला ओका जुगाड़ हम कइ लेत ही। जा देख के जाया। हाँ, हाँ, जात ही, जात ही हम। चली छेड़ी खोल दे, दस के चर ले। ना, कौनो भरोसा ना है ना। सबको भरोसा कइ लिहा, लेकिन पट्टीदार के भरोसा करे लायक ना है। ये आधी रात धोखा दे सन। बतावा, इतना पानी के कारण के कुछ आहे ना है, खाली झगड़ा करें और ओकरी बाद इहर उहर घूमे टहरें, कौनो काम आहे ना है। हैं? ई तो फिर खोल गया, फिर खोल गया। हमार पानी सब उतर जात है, देखत है। हैं? पट्टीदार के इतना तोहका समझावत समझावत तो बिया ये। तो कैसे कट जात अपने? बिना काटे त कटत नाहीं है। का बताई, सबको देले कहाँ बाहर ना आते, इनका सबके हम सही कराए दी। एक आध दिन ही रखाई, अब घरे जाई, घरे भरे खोई जाई, हियाँ रही, हियाँ भरे, बतावा, गांठी पानी लाग रहा, सब पानी उतार ली से पूरा होई चुका है। अब कम से कम हफ्ता 10 दिन के तक फुसते है। चलिए आज फिर उनका हम बताई, बताई। जात है। चली तो बड़ा भगत बना थे ना सब ना, तुरंते पानी पी लेंगे, तुरंते। हम इतना काम किए, सब दिन के चोर हैं सब। चलिए इनके घरे वह जात है पाटीदरवा, जाए जस चुपचाप। बस भैया, तुरंते पहुँची, तुरंते अब गलवार दी खोल हम। भैया मा खेत भर जाए जल्दी से। देखत हा, इतना पानी भरा बा हमें कि अरे राम रे, देख ल्या, ये पटीदार, चाहे जितना रखावत रहा पटीदार, एका जान ले आए। अब हम पानी खोल देब, तू रखावत रहा इसे हमका। जा, जा जल्दी जल्दी। हाँ, जल्दी जल्दी जाए, हमार खेत होइ जाए। धान खेत जल्दी से, नहीं तो पानी वानी बरसत ना है भगवान, एक तो पटीदारवा ना दिखाता है बे हमार। देखा था, जा जल्दी जल्दी जा, होइ जा जल्दी से, इतनी दूरी में होइ गया है, और बचा होए ऊंचो के। भार जा, जा ही जा, इनके जा झुरा है अब। ना टेंशन यहाँ झुराइए, झुराइए। पाटीदार के खेत होत। चली जल्दी से बताइ दी, हम पानी खोल देहे, देखत रहिहैं जवन आटे। जब अइहैं पूछे, तब देखा चाही बा। चला जल्दी, चला जल्दी जल्दी से। केस बड़ी जल्दी जल्दी आवत है, खेतवा बारी गए रहे? अरे बस खेतवा से लौटे ही हम। हाँ। हाँ। देखा था पानी खोल के आवत ही पटीदार के हमसे अपने। बहुत बढ़िया, बहुत आपे खेत बढ़िया। जान ला आधा होइ गया है। वह ऊपर एक कैंची बचा बा। जाए दा जाए पानी। दे, जाए दे। पानी जाए दा। होइए, आ झुराइए, तनके झुराइए, हमार ढाका होए। कुछ ना, कुछ ना, चला बढ़िया है, अच्छी बात है। चला। चला ठीक है। चला। चलो ठीक है, बढ़िया किहा खोल देहा। हम तो जैसे गरहन लाग, हाँ, फिर तना काट देहे हैं। कम से कम चार पाँच चक्कर हमका दौड़ा पड़ा आज। भगवान बरसत नाहीं ने, बरसत होते तो। या देखा, या फिर मर गया, फिर मर गया, हाँ, हैं? तब हमरा यहीं रात दिन बैठा रही हो, कौनो कामे न करी। हाँ? पट्टीदार की कैसी मारूं, रुक जा तो बताई, अब की इनका सबका कौनो जुगाड़ करे के पड़े। तो ऐसे क्या है ना, ऐस मनिहे ना, जब तक पंचायत बटोरी है वहीं, तो पंचायत मनते ना है। और मुँह देखी पंचायत होइ जे, कौनो दूसरे जुगाड़ करी, बिना रंगे हाथ पकड़े ये सब मनिहे ना। एक दाँव और रहन दे दी भाई, एक दाँव और रहन दे दी, तनका रंगे हाथ। बतावा, इतना जबरदस्ती हो। मिली यहाँ बहलवन की नहीं, सारे घूमत रहिहें, कौनो काम ना करे जइहें, बस दूसरन के दिखाए, दूसरन टाटी और बड़ा बड़ा दिखा। चलिए, हाँ? का बताई, बताई। इतना महंगा है डीजल, हैं? 5-6 घंटा से ज्यादा से ज्यादा चला, हैं? 300 रुपया घंटा लेत हैं आप। ए रमेश, का हो काका? तू सब मनबे ना लागत है, का हो? का भा काका, का भा? तू सब मनबे ना लागत है। का भा काका? यार, अपने का भूत प्रेत काट जात हन, कैसे फिर काट देत गए पनिया? पनिया? हाँ, गलवरवा कटा है फिर हमार। अरे राजू, बतावत तो वही, हमरे घरे क्यों ना आगा? क्यों ना आगा तो यार, अपन कट गया। देखा भाई, दो तीन दाँव होइ गया ओरहन लेके आया, अब ओरहन लेके आया जिन, और हमरे घरे क्यों जात ना है, तू ओरहन लेके आवत है। यार, जात ना है तो जबरदस्ती। जानता काका? का जानी इतना तेज हो ना? एका इतना तेज आंधी आ रही है। आंधी आ रही? हाँ। अरे तो यार, आंधी आ रही तो होइ सकत हो, कट गयो हो, का करबे? हाँ, इहो होइ सकत भाई। यार, आंधी आए तो गलवार पहली दाँव सुनत है, इतना बुढ़ाई गए हम। आए, इतना तेज आंधी आए, भूकंप आइ गया रहन, पूरा जाना था कि नहीं तू? यहाँ भाई, हम ना रहा। घर दुआर गिर सकत तो एक गलवार ना खुल सकत। कहो। अरे, अब मुँहे के आगे का देखा काका, बार बार ओरहन लेके हाँ, आया। ओरहन लेके अब आया जिन। ठीक है। ठीक है बच्चा, ठीक है। खेते ओते ना जात के हो। हाँ, ना जात, जबरदस्ती आज 10-15 दिन होइ गया खेते गए। ठीक है, जैसे करत जात है, तो हमका कौनो दूसर जुगाड़ लगावे के पड़े। ये मनिहे ना, ये सारे दोनों पकले कहाँ, ये अपने आगे उठते ना दूसरे का। चली कौनो जुगाड़ करी, चली कौनो जुगाड़ बिना लगाए, सब बिना रंगे हाथे पकड़े, ये सब मनिहे ना, हमें मनाई ना होए, सब दिन के झगड़ेलू हैं। फोन कर सकत ना आवत। अरे, का पट्टीदार? का हो काका? ए रमेश, सुना यार। आइ गए, आइ गए, आइ गए। सुना यार। कहा था? हाँ, हाँ। हम ओहो काका के मोड़ो बैगो धइ लिए यार। अरे, जनते ना है। हाँ। वो भतई पुनवासी निचकानी है ना? अच्छा। वो 7 तारीख क्या? हाँ, हाँ, हाँ। जानता है, 3-4 दिन हमका लागे, तो हमका अपने पट्टीदार के बताइ दी। बहुत भला आदमी है तू सब। है। जानता है? हमेशा तोहरे नासे सोचे हो। का हो? अरे भला। अरे मुँह से निकल गयो, मतलब भला सोचे है। मार छिनरो कहीं ना जो ना। तो तू पुनवासी नहाए जाता है? हाँ, हाँ। चला, अच्छी बात या भाई, नहाए आवा। प्रसाद उरसाद लाउब देबे। हाँ, हाँ। जानता है, तनी हमारे हुए खेतवा बरिया देखे रहा। हाँ, हाँ। जानता है? अरे, खेतवा बरिया तो हम सब हमेशा देखे रहित है, गोरू भय, साँड़ भय, हैं? हो। आवे ना पाउतन, लेकिन तोहरे संग के एक चापे रहत है। अरे, बाटे पड़ोसी में तू कहब दूसरे का, अब तोहार नुकसान हो तो हमका ना कहबे। अरे हाँ, वो तो बतिया सही है। अब भाई बिना पकड़े रंगे हाथ कौन केहू डायरेक्ट कहा ना जा सकता। नहीं, नहीं। जैसे बाटे, अब हम सोचे का पता, तोहरे दो तीन लड़कियां हैं, गाँव कम से कम काटिन दिए हों। ना, नहीं, सही है भाई। तनी देखे रहे भैया। नहीं, नहीं, देखे, जा, जा, जा। निधरक हो जात हैं भाई। जा, जा, कौनो टेंशन नहीं ना। ठीक है। नहा आई तो। अब इनका सबके जुगाड़ देखब, देखा के जात हन। वहीं लुकान रहबे खेते के लगे, तब पता लागे के जात हन। बहुत भगत बनत हन ना। तो जानता है प्रदीप? हाँ, बतावा। कइयो दाएं होइ गया। हाँ। कइयो दाएं तुहूँ गए, कइयो दाएं हमहूँ गए। हाँ। अब टेंशन नाहीं ना, वह गए नहाए, हाँ, पुनवासी। लागत है 4-5 दिन खातिर गा। हाँ, हाँ। हाँ? हाँ, अब टेंशन नाहीं ना। हाँ। और अब बुलाई लो का, जौने कम दिमाग है, कुल्हरिया का। कुल्हरिया का? हाँ। ए, कुल्हरिया! हाँ भैया। ये! हाँ बताइए। अरे बैठा, बैठा, नमस्ते भैया। नमस्ते भैया करबा। नमस्ते। ऐसा है। नमस्ते बाबू। खुश रहा, खुश रहा। ऐसा है। हाँ, बतावा अंकल। कि जा, हाँ। खेते में गलवार खोल दे चाकल के, और पानी हरहरा जा सार। ठीक बा, जात है। जा, और निधरक होए के जा। कौन खेतवा देखे है ना? खेतवा देखे नहीं है। देखे है। हाँ, तो एकदम टेंशन मुक्त ले। ना तो कुल्हरी से मारा टेढ़े हो गया, कुल्हरी बनवा ना थे उठा। जा, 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 खोल के आवा। जो तो ऐसे देख आई। नहीं, इनका सबका रखाव देखित के आवस हन। अब जानत हा कि चला गा हन है, और के बड़का भगत हा, अगर ये सब खोलत होइहें तो अब वहीं अउबे करी। नहीं, आज यहीं लुकान रहब। देखे खेतवा, तो आप देख ले, पन्ने खोल दे वैसे। आवत है, आवत है, कौनो आवत है। वही जौन पगला बाटे, वही आओ, बस। हाँ? बड़का भगत बनते हैं। अरे ले, फरुआ खोल दे हो। अरे काका, जय राम। राम, ओढ़ी बिछाई तोहरे गड़िया में डाल दे ये फरुआ। अरे काका, बांधत रहे, खुल गया रहन। बांधत रहा? हाँ। बांधत रहा कि खोलत रहा? अरे काका, मारत काहे है? बता, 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 बता पहले के कही तोका? अरे काका, के कही, बता। अरे काका, माँ बाबू पठाए, माँ बाबा पठाई थे। चल के हुआँ बताया। पकड़, पकड़, फरुआ पकड़, पकड़ फरुआ। अरे ऐसी तैसी मार, पट्टीदार की, चला, चल। चला, बताई तो सबका आज। ठीक बतिया, मारत रहा है, करवा लाल है ये। मैं इसका आने लगा है। हैं? अरे माई हो, लागत बा काका। लागत बा, हम 2000 के डीजल फूक डारे, हैं? तोहरे कुल घरो आज हमारे काट डाल था पानी, चला। हाँ, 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 हाँ। चला, चला, तो बताई। हाँ। और काटे जाबू, और काटे नहीं बाबू, काका, अब ना जा भाई। और काटबे? नहीं, चला, बताई। हमें छोड़ दे। बहुत भगत बनत रहा ना। कुल घरो बहुत, बहुत, बहुत भगत बनत रहा। रुका। चल, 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 जल्दी। लागत बा। लागे है ये, लागे है ये। हाँ? ये बताया उनके पूत। ए पट्टीदार, देखा, अपने बाप के करतूत। हैं? अरे? कहो का? करतूत देखा। कहो काका? का भा हो? तू तो गए रहा नहाए। नहाए गए रहे, तू सब जौन रोज रोज बेईमानिया करत रहा ना। हैं? कहत रहा कि हम ना काटे दे। बता बे, बता, बता ना, गड़िया छाट दिए तो है हम। क्या कह रहा? जवन पठाए रहा, खोला बड़े पकड़ ले ना। यह देखा, ये का जवान, यही के बरे कहित के आधा पागल है आई। यही के बरे कहित के आधा पागल है आई। आधा के मतलब बतावा। देखा काका, क्या है? सुना, पहले सुन बे। का सुनी, का सुनी तो? सुन बे पहले। सुना, एक छोड़ दे। छोड़ दे धंधा। छोड़ दे। तू जबरदस्ती का करता है तू सब? सुन बे। का सुनी? पहले सुन बे। काहे तू मारत हा? जौन गलती की कह दी, जाए जा दो नाटे। अरे हाँ, तू बड़का नेता बना है। मार तो ना मिली, मार, मार तो ना मिली का? मार। अरे, इकट्ठा हो गया। मार। जा, मार। जा, जा तो हाथ ना। सब पे जा, गर्मी दूर करा दे। करे खो कइले है, जा। हाँ, जा। 112 फोन करी तो बताई। रात को गर्मी जौन चढ़ी है, सब गर्मी उतरवाई देब। बतावा? बतावा ले। हमरे खेते में पानी भरा रहा। पानी भर लेहन, खोल लेहन, ओकरे बाद पकड़ा गए तो कुल घरों लपिया के मारेन, रुक जा तो बताई। 112, 1200। हेलो। हेलो। अरे नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। के? अरे हियाँ बाबूगंज से बोलता है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बतावा। अरे हम रामू बोलता है, रामू। रामू? हाँ, हाँ। कौने गाँव से? अरे यही जमुआ खानपुर से। हाँ, बतावा, समस्या बतावा। अरे हमारे पट्टीदरवे पगलाइ गया सारे। अरे पगलाइ गया, उनका आगरा भेजा ना। अरे ओस ना। हाँ। हम चढ़ाए रहे पानी। हाँ। कम से कम 2,500-3 हजार रुपया हमारा लाग गया सिंचाई। अच्छा, काहे में झगड़ा कैले है का? हाँ, उहे बतावत हैं साहब, तो पकड़ ना मिलत रहन, जब पकड़ मिलन, उनके घरे ओरहन लाए। अच्छा। तो ओरहन जबरदस्ती मार करे लागेन। अच्छा, काहे में झगड़ा करे रे होई गया है का? मारपीट होई गए? ओरहन तीन तीन मिली रहन, तो हम अकेले ही जान ले, हमरे सब बहरियान है ना, तो उनके मारे कहाँ से निकल जाते हैं। वैसे जानता है? गलत बोलत है, ऐसे तोहरे अंदर कुछ कमी होए। अरे नाही साहब, हाँ। अब अपने जले मनई अच्छा, अच्छा, नहीं, ठीक है। अब भाई, केहू के चार जने घेर के मरबे, हाँ, तो हाँ। नीक फूल झड़े। नहीं, नहीं, सही है। नहीं साहब, जल्दी चलावा ना, तो उन्हन फिर तमसियात हाँ। नहीं, ठीक है, बस हम आवत है, 5 मिनट लागे। अरे, 5 मिनट ना, कम से कम 15-20 मिनट लागे। चला, ठीक है, आवत है हम। कहे से हमरे पास साधन ना बा। हाँ, ये बतावत ही ना। हाँ, तो शायद केहू हबो ना आया है। हम आवत ही, साइकिल से आवत ही, अब समय लगबे करे हमका आवे में। हाँ, जल्दी कोशिश किया साहब। ठीक है, ठीक है। पाई यार, 8-10 आदमी लिया, पुलिसो लिया आया। अरे, हमारे नाव सुने जवन आटे ना, हाँ, हाँ। हमारे नाव सुने मनई काँपत है। अगर करेरे डाँट दी ना, हाँ। तो पेशाब कई देसन कपड़ा में। कहो। और का? हमारे नाव हथौड़ा सिंह है। अच्छा, अच्छा, अबे ड्यूटिया बदली ना साहब, पता लागत रहा, तबादला हो गया। ऐसे इतना जल्दी हम जौने इलाका में जाइस ना, हाँ, वैसे हाँ। तो हम ज्यादा दिन रहबे ना करे, हफ्ता, महीना ज्यादा हो जात, वैसे 2-3 रोज में तबादला हो जात है। हाँ, सब वही तो बता, वही तो सोचत लेकिन रहे। अब की हियाँ टीका ही, काहे से हियाँ क्राइम ज्यादा होत रहन है। अरे, गाँव में वैसे हमारे नाव सुने से जान ला कि गाँव में कौनो उ ना हो, पहले हमारे परिचय जाने वाले जब जान लेते हैं फलाने हैं ना, तो ऐसे। अच्छा, ठीक है। हाँ, जमुआ वाले ना जानते हैं का? ना जानत होई, अबे हुआँ तक ना प्रचार भा होए। हाँ। ठीक है, हम आवत है। अब तो मरते हैं इनका, तो कुछ समझ में आवत है। नहीं, नहीं, आवत है, आवत है। हाँ, बहुत उन्हन कमाओ के आए हैं। आवा जल्दी से। अच्छा, अच्छा, हाँ, तब ठीक है, तब ठीक है, जुगाड़ हो जाए फिर। हाँ, आवत है। जय हिंद साहब। जय हिंद, जय हिंद, जय हिंद। बस, आवा कहाँ? आई जाई जत बताई। अब कहाँ जाई, यहीं रही। साइकिल लग। जयकार मचावै देवता सकल जहान बाबूजी, हे जहान बाबूजी, हे जहान बाबूजी, जय जयकार मचावै देवता सकल जहान बाबूजी। अरे मनवा की क्या बात कहूँ, सब देवता शीश झुकाए। अरे धन धन भोंता देवी का सारा जग गुण गावे, एसपी डीएम दरोगा सब भइलेन हैरान बाबूजी। एसडीएम दरोगा सब भइलेन हैरान बाबूजी। चली जल्दी, तो साइकिल से चलत चलत थकाई लाग जात है। अब चली देखी लहाऊ बढ़िया से, आज अकेले हबो वही, बढ़िया जुगाड़ बनउबे। कम से कम 10-15 हजार रुपया के चपेट में डालो तो पता लागे। जवन अब धरे यहाँ कमा कमा सब पैसवा झार। नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। और कहा थे? हाँ, हाँ। कानी कौन आदमी फोन के, का नाम बताए रहा? अरे, हमारे फोन किए रहे, रामू, रामू बताए हुए। अच्छा, अच्छा, हाँ, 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 रामू, रामू। जमुआ ही है ना? हाँ, हाँ। हाँ, रामू। जमुआ वैसे लागत है। अरे, हाँ, इहो मिस्टेक होइ गया यार। जमुआ बताई से पूछबो ना कि कौन जमुआ है? खान जमुआ है बताए। खान जमुआ है? हाँ। नमो सही बताया। लेकिन गौनो, चलो ठीक है, पहुँच गए ना। हाँ, चला। हमारे फोनवा के रहता है। फोनवा के, चला। हाँ, आओ, आओ, आओ। चला। असल में हमरे पास साधन ना है ना, गाड़ी वाड़ी चलाए ना पाई, तो हम साइकिल से ज्यादा, हमार साइकिल देखे सब हवा खराब हो जात है। पहले से प्रचार में है, तो साइकिल ये मशहूर ही है। अरे, हम घूस पाती ना ली, तो एक मारा हम साइकिल से चलते हैं। हाँ, हाँ, लेकिन हियाँ तोहका देवाई देब। अच्छा, नहीं, ठीक, अरे, अब आज से चालू करे ही ना। हियाँ उन्हन कमा कमा आए हैं और बलबलान हाँ खूब। सही में? हाँ। वो अरे, तू जान ना पाए, जब कमा के आवत आदमी के जब पैसा रहत ना, तो ओकरे गर्मी ज्यादा होत है। उहे साहब। जब गर्मी ज्यादा रहे, तो अंडे बंडे काम करे। हाँ। नहीं, ठीक है, हम गर्मी झाड़ लेबे। चलो। हाँ। डंडो निकाल ली, कबे रहा दी। अरे, कौनो दिक्कत ना साहब, बाटे कौनो टेंशन ना, बोलावा। कहाँ बोलावा? कहाँ? बताई ना, ना। हाँ, ना बतावा। अरे, रमेश। नमोत लिखाउबे ना के है। हाँ। हाँ। साहब बोलाई? हाँ, आए बोलावा, ए, रमेश, तोरी पट्टीदारे की। अरे साहब, नमस्कार, नमस्कार। आजकल तोहरे ज्यादा गर्मी चढ़ी है। अरे नहीं साहब, है, कुर्सी लाओ हो। तो ई बतावा। ए, कुर्सी लाओ हो। साहब आए यहाँ बैठे। साहब, कुर्सी उर्सी पे ध्यान ना देहा। नहीं, नहीं, कुर्सी ना, कुर्सी खसकाए देब हम। मतलब अरे यार, तू खुदे हमका लागत। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। साहब। बैठा। मतलब कहा के ना तो लुभाई जा। अच्छा, ये बतावा, तोहरा से का मैटर है भाई? बैठा, बैठा, आपको बैठा। बैठा साहब, बैठा, बताइए। नहीं, अब मैटर का है साहब, मैटर कुछ नहीं ना, अब या नहीं बता मैं। बैठा साहब, बैठा, हम बतावत है। हाँ, बतावा। हम जान ला 3000 के सिंचाई कराए। अच्छा। देखता कितना सीरियस काम हाँ, हाँ, नहीं, सही है। तुम सब खेती बाड़ी के हो बे। अरे, और का, का वैसे? जानत होगा। हाँ, तो? पानी भराए। ये भाई साहब रोज कतौ इनका बेटवा, कतौ ये तीन जने यहाँ ओसरी परता जा खोल लिया मैं। हम बुढ़ापा आदमी जाए तो पौबे न करी। हाँ। और बगली बगली मेड़ है दोनों जने। हाँ, ठीक है, लेकिन जब तू इनका सिर्फ पाया ना, तो कैसे कहा कि नहीं गया? अरे साहब, सुना तो। हाँ। जब ना पावत रहे, हम कहे जाते हैं, हम गंगा जी नहाए, कहते हैं पुण्यवासी। अच्छा। ये सब सोचन कि बुढ़ावना चला गा। अच्छा, तू खेला के, हाँ, हाँ, काहे के मतलब? का करी जब ना पकड़ पावत है तो? नमस्ते, नमस्ते, नमस्ते। तो और जानता है? ये केहन हो? हाँ, सब घरहिन के हैं। अच्छा, घरहिन के हैं। अच्छा, चला, ठीक है। जानता है? हाँ। जब जाने कि बुढ़ावना चला गा है, 3-4 दिन अउबे न करे। अच्छा। तो तब वही में सब खेला करे लागे। हाँ, तो निधरक जाए कि, ये जौन एक जने यहाँ पगलेट है। ये, हाँ। ये का नाम है बे? कुल्हरी। अरे, तो कुल्हरी नाम। कुल्हरी नाम है, इनका उ नाम है, हम सारन के नाम नहीं, हमरे ना याद आवत। प्रदीप नाम है साहब। अच्छा, अच्छा, प्रदीप। का ये ऊपर, हाँ। तो पकड़े हन का? इहे पकड़े हम, जानता है? हाँ, इनका फिर तो आज समझाए देख रहन इनका। समझाए का? बतावा। बहुत मारेन है। बतावा, लड़का के मारत हम हुआ होई के। कैसे पर यहाँ खून देखता है, देखता है, साहब, चीर लिए हमरे। अच्छा। बड़ी बात जानता है? भाई, मारपीट में कुछ होबे करता हो? जब समझाए पे ना समझता है, हाँ। ये करे के चाही, हाँ। हरमपन। हाँ, नहीं, हाँ, करे के ना चाही। बताओ, बगली बगली यहाँ पट्टीदार है, पट्टीदारी के ना रहा, तू तो पट्टीदारी निभावत है। हाँ, तो पानी खोल, मतलब खोले नहीं है पानी? खोले नहीं है, जब पकड़ पाए, हाँ। ये सब साठ हो गए, कहें कि बुढ़ौना गबन की ना है। हाँ। तो हम कहे, यही के मारा हम झूठ बोले रहे। अच्छा। जब पकड़ के लाए इनके सामने के, तो ये सब कुल घरो मिल के हमका मारे लागन। कहो, कहो, तू, इनका क्यों मारे ना? तू सब बतावा। तीन तीन जने, तीन तीन जने बाटे, तीन तीन जने बूढ़ा के मार दा। हैं? अरे साहेब। ज्यादा साहेब के ऐसे के तैसे में, हाँ? साहेब, मारे बतावा। ना चाहो। हैं? बिना मारे देखत आ साहेब, धोती फाट गए, हैं? बुढ़वा के मारे। बतावा। बुढ़ापा एहन लड़किया खुआ खेते मारत रहन अकेले, कुछ लाग होए। हाँ। है, हाँ, कुछ लाग होए, देखता माटी ओटी लाग गा। ठीक है, लड़के हैं, दुइ एक गोदी मार दे, तोहका समझाए, समझ बोल, पुरनिया मनई के मारा, ऐसे मारे के चाही, ऐसे है। तो नाव बताओ पहले। हम ना मानब। पहले नाव बताओ, बताइए। हम अवइया रहे हुईं एफआईआर लिखावे। अरे ठीक है, हम पहुँच गए ना। सुविधा इतना बड़ी सरकार जानता है? हैं? हमार नाव जान, अबे जान ना, अबे अगर हमार नाव जान लेबे ना, तो सब कौनो ही झगड़ा झंझट करे वाला हमार नाव बा। काम ना बचाए। हथौड़ा से। मूत देइहैं वैसे ना। जानता है? हथौड़ा? हाँ। साहब, हथौड़वा पहले कहाँ बा? हथौड़वा हरदम ना ले रहे, हथौड़वा जब ले रहे ना, कमाल दिखाए दे साहब, तो हथौड़वा दिखाए दे, जानता हमरे बारे में तू जानते ना आए बे, हैं? ना हमरे विषय में जाना तू। साहब, कौन विषय पढ़े हैं? ये ज्यादा कानून तू ज्यादा विषय हियाँ इंग्लिश और हिंदी लेके आई विषय। ज्यादा कानून करती है, ज्यादा। ना, हमरे बारे में ना जानते हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, बपो हरामी है, हाँ, हरामी। तो ऐसे है। हाँ। हमारे नाव जानता है, हथौड़ा सिंह काहे रख गया? जे एक दाव एक जगह जाइत है, एक जैसे केउ रिपोर्ट लिखाइस, तो एक्के दाव जाइत है। अच्छा, अगर दोहरैया गए ना, तो जैसे बरधवन खून देत रहेन हैं, हाथ भर के जीभिया निकलिए ना, वही हथौड़ा से खून दे, तुहूँ बद्धी होइ जाबे। ई डर के मारा हमरे लगे दोबारा केस ना जाए केहू के। कस जान लिहा। अब आइंदा ई पहली केस या, अगर दोबारा भय ना, नौना, नौना। दोबारा अगर फिर शिकायत पहुँची, तो हथौड़ा तब लेके आओ। तू नौना, नौना करे यहाँ। मारा बहुत ज्यादा, जानता है, उनके बाप रमेश के। तू ज्यादा बोलत हा। बात उन्हीं ज्यादा करत हा भाई, तोहरे लागे चार सोटा होइ जाबे तो सही। अरे साहब। निशान उन्हें गलती ना है। अरे बहुत ना बताओ भैया, ना बताओ। हाँ, अरे हम बतिये जान ले, ना बताओ। और तोहार का नाम? प्रदीप। कुल्हरी सिंह। कुल्हरी सिंह, जियो बेटा कुल्हरी। तोहार का नाम है? प्रदीप। प्रदीप भोसड़ी वाले। अरे तो इनका पहले लिखे के रहा, ठीक है साहब, इनका पहले लिखे। अरे होई के हैं तीन जने। अच्छा, ये बतावा, तू सब अब तो ना करबे झगड़ा लड़ाई? नहीं, नहीं साहब, अब नहीं। हैं? नहीं झगड़ा। साहब, ऐसा है, हाँ। अगर ये ना करिए तो हम सब ना करब। अच्छा, बगली बगली खेत है तो हाँ। झगड़ा लड़ाई तो होबे करे। बिल्कुल। लेकिन अगर ऐसे साहब, ऐसा है जानता है, ज्यादा दिक्कत हो, कह दे अपन खेतवा बेच दें। साहब, कह दे नहीं बेच दें। यार, तू तो का बतावा ये। तोहार दुनो के बात कहीं समझे में ना आवे, तोहार दुनो के ये करत रहबे तो ऐसे जवन आता है, तू बहुत यहाँ जानता साहब, लै जा, लै जा, इनका सब लै जा। का खेत बेच दिया? काहे खेत बेच दे साहब? जबरदस्ती करता है ना, जबरदस्ती बतलाता है। चल, मुझे, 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 मुझे। बतावा, कहत रहे, उन्हन जौन आटे बहुत बड़वार मनई है, कमाए गए हैं, उन्हें तो सुने पे जौन बात कही करता है, वो हिसाबे जनाता है एकदम करे। कला के ही यहाँ, हाँ। वो जनाता है, खाए बिना मरता है ना। अब वहीं चला जावे तो हाँ, हाँ, ही है। अच्छा। जितना तो जितना हवी है। तो बताओ, अब बुढ़ऊ न मरबे, फिर मरबे, फिर मारे ना। सबका लाई जा बटोर के चल, साहब, हम चल पहले। हमारा छाती जुड़ाए। चल, सब ले चला, चल। देखा साहब, का कहा था बुढ़वा? ले चला, हियाँ चला। जब तक सुना साहब, हियाँ बा। मारबे जितने उतने पैसा हगी हैं, हमें के मनई हन। कहा दो चार धक्का मारा, ले जा। पैसा खुद हगी हैं। चला, पहली बात तो कौनो साधन ना लाए, साइकिल से आए, हमसे अरे साहब, दो तीन चल। हथौड़ा मारा, चल। डंडा मारा। चल। हैं? ऐसा करा। हाँ। कुछ लै दे के साहेब छोड़ द्या, का करे लै चलब्या? दे दे, कितना दे देबे पैसा? अरे साहब, गरीब मनई। कम से कम 20,000 रुपया लेब। अरे साहेब, 20,000 ना दे के, बहुत गरीब मनई। गरीब मनई है? हाँ। कितना दे देबे? पैसा ला, पैसवा देबे कि ना? पैसा दे पहले बताई। पैसा ले आवा। गरीब मनई है। काहे से उहुस पैसा ले रहे हैं? वो बहुत गरीब है, कैसा गरीब है, कैसा गरीब है? झगड़ा करे गरीब ना है, झगड़ा करे गरीब ना है, और गरीब बना था। कैसा, हैं? कैसा, कैसा? बताओ। हे, जाहो, पैसा लाओ साहब के दे जा। जा। लाओ जल्दी। आओ था, नहीं ले चल के सब वहीं करिए, आए दे। अरे नहीं साहब। चल, नहीं, चल। नहीं, समझ में। चल, चल। ठीक है, रहा इनका। वो जब फोन किए, तबे हम समझ गए, बहुत शातिर बुढ़वा है, लेकिन अपनो तो, तू सब जवान जवान है। हाँ। जवान जवान है। साहेब, साहेब, मार देबे, ठाक उठा लाग जाए। हाँ। जब लाग जाए, ओके ज्यादा सुना जाए, कहे पुरनिया आटे। सही है, हाइड्रोसील हो जाए ओकरे। हाँ, हाइड्रोसील हो जाए, चाहे बावसीर हो जाए, कुछ भी हो सकत, मार देबे तो कौनो अंड बंड हो जाए ना, तो फिर हैरान तो सब होए। वही सब एक परेशानी होए, और बुढ़वा केहू माने ना, बुढ़वा चाहे जितना मारे, कह दिए तीन जने यहाँ जवान जवान हैं, और बुढ़वा के सुनबे न करे, कहिहैं पुरनिया मनई कैसे मारे। ऐसे है, अपन सुरक्षा स्वयं करा, ओसे थोड़े बच के रहा। चलो, ठीक है साहब। हाँ, ठीक, नमस्कार। हाँ, ठीक, नमस्ते। जड़िया पकड़ लिए नहीं। चले, हमार साइकिलिया कहाँ बा? अब इनका सबको जड़िया पकड़े हैं, अब इनका नाच नचाई से देखा कैसे हम। कहो, हे रामू दादा। हाँ साहब, हाँ। अच्छा। का भा, इनका सबको ले ना जाबे साहब? अरे समझाए दे, अब हमार नाम सुने जान लगे सब कहिए अब आइंदा। मूते कि नहीं? अरे तो अबे वो हथियरवा कहाँ लेके आए? अच्छा। हथौड़वा कहाँ लाए रहे? अब जब कौनो अब पहली बात झगड़ा लड़ाई करिहैं ना, ऐसे है ना। अब हम चलता ही, अब कौनो दिक्कत हो तो फोन किहा। ठीक है साहब, ठीक है। अब वैसे अब ये साधु हो जाइहैं, जानता है? ठीक है साहब। नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। जय हिंद साहब। जय हिंद। चला, कम से कम साहेब, जौन कहत रहे, पाया कि नहीं? कहाँ यार? नहीं। ठीक है, आपने कि 10,000 तो ठीक है ना? बड़े बड़े दिहाई पर अच्छा। हाँ, हाँ। और लागत है, उहे उतना धइ के कूदते रहना उन्होंने। हाँ। हले, हले गया। चला, ठीक है। भैया, दोबारा कुछ कहिए, तुरंत हम फोन हाँ, हाँ, फोन करें। ठीक है। हाँ, ना तो आओ खुदे हम ठीक है। हुआँ पुलिस चौकी है, रिपोर्ट उपोर्ट लिखाओ। जा साहब, बताए चला जा, हम हो जाते हैं। अरे, काका जानता है, बैठा, बैठा, पानी वानी पी ले। का भा हो? काका, ऐसे है कि जवन कुछ होइ गया, ठीक है, जानता है। अरे, एक तो मारा कहत रहे ना, मिलजुल के रहत जा। अरे, तोहका पुलिस ना बुलावे के रहा, अपने सबके खानदान में पुलिस उलिस कभो आए ना, आए ना। हाँ, तो कभो मारो झगड़ा ना है भाई, तनी तनी बात कर तू सब फिरौट जा। चलो ठीक है, हम सब गलती मानता ही, बैठा, पानी वानी पी ले। ए, कुलरिया, पानी लाओ। एकर मतलब थोड़ा बाटे कि तू ड्रम में भरे है कुलरिया। खेत में, खेत गलवार काट लिया। अरे काका, गलवार ना काटा बा, अच्छी आपके बात। तो सब करे ना, तो आपके ऐसे नाच नचाए देब, तुहूँ सब का जानबे। नहीं, नहीं। ई बुढ़वा जौन बाटे बहुत रद्दी बुढ़वा बा। इनका दाने रहे, ऐसे होशियार रहे। हाँ। आ गया हो? हाँ। ऐसा है, काका पानी पिया, हम ऐसा ना जानत रहे। आज के बाद जौन है, होए ना। ये डब्बा में पानी पिया, बाथरूम जाए वाला डब्बा। अरे नहीं। डब्बा बाथरूम वाला ना हो। वाला ना हो। लोटा में पानी पिया जा, जानता है? बाथरूम जाए वाला डब्बा तू लावत है। अरे, लोटवा ना रहन माजा। नहीं। साफ बा, तो मगो सबको पता है ना, हमका ना पता है। तू सब पट्टीदार है भाई, धोखा दे सकत है। अरे ना, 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 एमे ना पियब, जानता है? तू सब जा हो, लोटवा में लेता बा, लोटवा में लेता बा। खावा पिया जानते हैं ना, घर लुटा, हराम को लुटा देबे, चले। अरे, अब लड़के आए हैं, चला गए, लेके चला आए। पर हम लावत ही, ओकर पहले पता नहीं। हाँ, तो ले हो काका। ले, पी ले, अब सही है? हाँ, हाँ, सही है। ये जल्दी मारा। अरे, ऐसे तैसे में तू नहीं, नहीं, अरे, ऐसा ना बोले के चाहिए हो। बोलता है, ऐसे नहीं, नहीं, ऐसा ना बोले। ये तमीज सिखाया है। अरे, हम इतना पी ले, पी ले, पी ले। अरे, काका, मैं कहे नहीं। तो का कहबे करिए? पगला कहे है? अच्छे अच्छे नाच नचा दिन फोर फोर के, जानता है? तोहरा सबके कौन खेत बथुई है? अब भाई क्या करे जजुआन? कहाँ तो खर्चा कराए। करे तो। जुड़ाए के? अबे रे। पानियो पिए था, पिया है। अच्छा रमेश, चलता है मैं। अच्छा, चला काका, चला। चला, जौन कुछ होइ गया, माफ किहा, अब आज के बाद ऐसा होए ना। जौन है, बाटन दे जना, जना समझाए। अरे, नहीं, नहीं, नहीं। बाबा, मनई दूसरे खातिर हावी हो गया, अब से तू हावी हो गया। नहीं, नहीं, ठीक है, समझाए देब, चला। हाँ?